चली भाई, हम लसड़ी आज खेलि आई। और पता नहीं दोस्तवै कहाँ बाटे यार हमार। चला त ही यार, देखा आज लसड़ी खेलब एकदम खूब बकायदे। चली यार, देखी नीरजवा कहाँ बाटे यार। अबे न पुतवा। यहाँ आवा न पुतवा। हाँ, बोला। कहा था यार, नीरजवा देखे है का, कहाँ है? अरे यार, मामू के काहे डंडा उंडा लेके बाल बारो झारे? का जना था भात ताड़ी खेले चला गए, लसड़ी खेले कहाँ है? पता नहीं पता यार, मैं डंडा लेके गए हैं। हाँ, एक बात बताओ यार, हमार टीमिया हमका पूछते नहीं ना यार। अरे तू खेले नहीं चलते का, तू कब पूछे? यार, हमारे टीम हमका पूछे। हमका नहीं पता है, जाते ही खाना। ठीक है भाई, जैसे इनका मन कहा वैसे। पता नहीं यार, कहाँ चला गया है नीरजवा, ये लकड़िया खेला यार। अब कहाँ हेरी इनका यार, एक तो जेकरे घरे में जौन आते पूछे जा, तो उनका जनात है कि हमार लड़कवा ही नहीं बर्बाद करत है, करे यहाँ। का बताई? अबे नीरजवा! नीरजवा! का हो यार, तू तो कहा चला सुबेरवा जो रहा है, रसगुल्ला मिले यार। अरे यार, लागत है पतुआ रसगुल्ला ही नहीं देस यार, तू बना देस का यार? हाँ यार, हमका रसगुल्ला देस नाहीं उ। अरे यार, हम उसे सुरती मांगे यार, लागत है सुरतियो नहीं देस का यार? यार, मुँह देखइया कितना द्या? अरे यार, 500 रुपया दे रहे, कुछ लौटा रहे रहा नहीं यार। देखे, जा देख तो, देख तो, कितना दे है यार। यार, देखा तो कितना आया, ये देखा तो। 5 के नोट आ जाना। लागत आज सुरतिया मांगी है यार, 5 के रुपया पकड़ा दे। चला, तो पागल बना रहे, चूतिया तो का बनाया है? अरे हाँ यार, सही कहा। यह आवत है यार, एक नीरजवा हरन तो यार। आयो रे बाप। यार, ये तो पैसे ले चलता है यार। यार, ये साहब। या आवत है। अबे नीरजवा, कहाँ तो है इनके पतवा घूमत है? अरे यार, इनका आज सुबह से यार कहे ताला मिला क्या था भाई? अरे भाई। कहाँ है यार, यार? आयो रे बाप। और बतावा, का हाल चाल है? हाँ यार, आज चाल। अने है जाओ ना, पद्दुआ के बराती का वहाँ बियाह करेगा। नहीं करे यार, करे, उनके तो बड़ी इज्जत की रखा है यार। यार, रसगुल्ला खाए होगा बढ़िया, एकदम काला जाए। अरे यार, तू नहीं दे, सुधियो नहीं दे यार, तू नहीं दे। हाँ। एक बात क्या है बोलो? हाँ। ये दुल्हनिया देखे। हाँ। क्या है ये देखे? हाँ। हाँ। अच्छा। हाँ यार। कहा था यार, जब हमारा ताड़ी खेलक चस्का दवाई, तो हम कहे, चलिए अब देखिए ओका हेरी यार, दोस्त मित्रों का चला यार। खेला जाए, चला यार, खेल लिया जाए फिर, और अच्छी बात यह है, हम तो कि छक्का मारा बे यार। हाँ, लसड़ी खेले के मारा है, चला। हाँ, चला, चलिए। Oh no! हाँ, मैं उठावा तो तनी के। उठावा यार। उठा यार। चला। अब चला। चला रहा। का हो? भैया। ताड़ी खेले चलता है यार। भैया यार, तबियत के एकदम मारा मस्त मजा आवत है यार। कहा था ही, लेकिन चलत तो वहाँ तड़िया खेला है, लतड़िया, और का कहा था, खेलबे कैसे यार? अरे यार, खेले पार न था, तनी बगल हुआ, बताई कैसे खेल। अरे रुका, हमारे बच्चे सुन ले पहले। हाँ? कलिया हम लतड़िया खेले का रहे हैं। हाँ? और एक मिला यार, इतना तेज गेंदिया मार दी, और रहा डे नाइट की गेंद। और मारिस यार, तो यार, एक मिचुक का गोड़वा है हमारे। अरे यार, ये तो बहुत बड़ी बहुत गलती खराब हो गया यार। ये मारी जोका पकड़े रहा है सारे का। आज यार प्राइज, लेकिन अबे तो जाए गोड़वा चल नहीं पावत है। अच्छा। हाँ, अबे ताई ताई यार भटका रहा है, पता ना गोड़वा मजे ना। अरे देखे यार, तो गिर पड़ता है। यार, गिर पड़े यार, आवा यार। ये गिर पड़ता है यार, तो लकड़िया कैसे चल। अरे यार, लेछड़िया खेले यार। लेछड़िया एकदम मस्त खेला यार। ए भाई, हाँ। एक काम करा करो, कहते गिरत हो तो हमको चला आवा। नहीं रहा, अब ना गिरा यार, भाई, एकदम बढ़िया है, मस्त है। हाँ। हाँ। ठीक है, जौन आटे, लेकिन यार रुका, रुका पहले बताई। हाँ। गेंदिया कैसे मारे का हम बताए दी तू। हाँ। वैसा तनी के हुई रहा ना, थमाई के मार देबा। नहीं, गोदी ले रहा। खड़ा है ठिकाने पे। हाँ, खड़ा है। चला ठीक है, देखा। हाँ। गेंद आवत क्या है, आवत क्या है। हाँ। अब मारे का गेंद जाएगा सारे बाउंड्री पार। हाँ, अरे इतना तो हमहू पता है यार, बाउंड्री पार जाए के है। हाँ। मारे तो ऐसे ही देखात रहने यार हमका। अरे सारे के आज गेंदवा का हम छोड़ जाऊ। अच्छा, ई बतावा, हैं? गोड़वा में लाग गा है तो खेलबे कैसे तू? हम कहा तही यार, आज हम डंडी तोड़ डाऊ। अरे, अरे, जब मरिहे हो सबे, तू दौड़बे कैसे? ई पहले ई बताओ। आज कितो सार गेंदा छितराई है, कितो डंडा छितराई है, जानता? अच्छा, अरे यार, सब बात छोड़ा। हाँ। गेंदिया में मरिहे, कैचुअल एक बढ़िया। लेकिन भाई, कैसे एक बात, दौड़बू तू? एक बात तू तो और। लंगड़ी होई गया। अरे सारे नहीं के चोटा नहीं, कल आज घरे नसिया चढ़िया फोरावे घरे, सही होई गया सारे कल ताई। अच्छा, कल ताई सही होई है। कहा यार, ताई तनी हमाइन का दिक्कत यार, कैचो सुन, हो गया है। सुन बे, सुन। हाँ। कहा ताई कि लेकिन तू ठंड हो जाबे गेंद खेलबे तो। कैसे ठंड हो जाबे? अब अरे बतावा। तो का एक गेंद मारिए तो झर जाबे तुरंत। नाही झरब ना यार। अरे झर के गिर जाबे हम जानते कौनो हैं। पक्का आम है का जौन झर जाबे यार? अरे यार, वो डे नाइट के गेंद आता है। डे नाइट क्यों है? जाई जथा खोए। का हो ये डंडे गेंद खेलबे यार? नाही, एक धर देबे यार, मोटवार भंडा ले लेबे यार। ए भाई, हाँ? हुआँ ई डंडी संडी केवल ऊ लागत है। का लागत है वो? जौने आउट होए वाला लागत है, पुलिया गड़त है वो, हाँ, लकड़िया के। हाँ। हाँ, ई सब ना चले हुआँ। अरे यार, फंडा से खेलब, बैटे से खेलब यार, दिक्कत काहे लेत हा तू? हाँ। हाँ। का हो, ई चश्मवा कहाँ के आई? जौना लखनऊ और पार गया का? नाही यार, बताए तो रहे थे वहीं। कि हरदोई के तो ना आटे यार चश्मवा? तमाही बताए रहे। हाँ, बता रहे, लेकिन भूल गए भाई। भूल गए रहा यार। एका बचा रहे, मारे कौने एक दिन एक चपक जाए। अरे यार, एका हम उतार के खेलब, वैसे सही है, देखा। ये हमू बैटवा चलाओ, बेकार खित लड़े। ए यार, कहाँ खेला, कहाँ दोस्तवा हमारे गेंदवा यार? गेंदवा यार, देखा गड्ढा उड्ढा मिल गया ही कहाँ यार हम। अरे, अरे, देखा हो? हाँ यार, वो बात सही यार। काई दाएं तो का समझावत है। अच्छा बात है यार। अरे यार, तू हूँ गड्ढा को ढिम लिया, कान यहाँ चलता है यार। एक तो हमारा यार दांत पिराता है, एक पता नहीं कैसे एक पीड़ा मिटवा दे तो यह मारे यहाँ एकदम नरक अच्छा, एक दवाई बताई हो। हाँ। हमरे बूढ़ी दादी कहत रही, हाँ। दांत पिराए ना, हाँ। तो उ जौन लेवंगिया नहीं होता है, हाँ। उही दतुआ धइ ले, नीक होई जाए यार, जाने? यार, जान ले कि जौन आटा यार, हमार गोड़ अब नीक होता है। नीक होता है गोड़वा? अब हम गेंदवा मार देब सारे छह रंग पे जगह 12 रंग जाए यार। ठीक है यार, ई तो और बढ़िया बात यार, तू खेल लेगा यार। हाँ। ई बात क्या है? हाँ। हमका जहाँ खड़ा कराया ना, हाँ, अच्छा। आरी वारी केहू ज्यादा ना है ना, काहे कि हम बल्ला ऐसे घूम घूम ऐसे ऐसे चलाते हैं, ऐसे। अरे यार, अरे यार, ना चुटाए यार। एक बात बताई भाई। हाँ। एक बात यह देसी नर्री कहत है भाईवा। हाँ भाईवा। नहीं यार भाई, एक बात सुन बे। हाँ, बतावा यार। जान ले कि बहुत ध्यान सुन्या। हाँ, सुनावा यार। आ, कहत है केहू के बताया ना। बतावा, बतावा, का बात यह है? कहत है, हाँ। आज जौन आटे की वो खाए रहे देसी गुड़। हाँ, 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 और नरिया एकदम साफ होइ गया। अरे यार, तू खाए रहा, केहू बतावत रहन तू से यार। अरे केहू के बताउबे तो वो अपन नरिया साफ कर ले यार। अरे यार, तो बढ़िया है। अरे यार, मुल गुड़े नहीं यार, देसी यार। हाँ। का बताई यार, तोरे खिया होए त हमका एक आध भेज नहीं भैया, देसी गुड़ हर जगह नहीं मिलता है। ए भैया, अरे यार, अरे, पैसा ले ले है यार तू। कहा था अमेठी में एक जने मित्र के हमें दुकान है। हाँ। सब बढ़िया प्योर देसी घी मिला, वो देसी गुड़ मिला था। ठीक है फिर।